अरे हमार समधी जी, बिटिया तो हमरे लइ जात हौ, लेकिन कुछ सर सामान नाहीं लइ जात, हमें बहुत तकलीफ होत है ई बात का। बस हमार दोस्त, समधी कहि के हमें शर्मवाओ ना, बस हम शर्म के मारे पानी पानी होइ जाइत है। बस हम ये जानित है कि दोस्ती यारी में रुपया पैसा कुछ नाहीं होए, जानिउ। तोहार धना लइके हम कई दिन खाब, बताओ। सबसे बड़ा धन तो जानो आपन बिटियवा देत है। हाँ, उ बेचारी जाई हमरे घरे, काम बूती करी, सेवा सत्कार करी, सबके मान सम्मान करी, सबके खाना पानी बनाई के देई, सबके दुख सुख बांटी। और ई धना तोहार हम का करब? रुपया पैसा हम का करब? हमरे सब रुपया पैसा कमाई लिया जाई, हमरे सबके नाहीं चाही रुपया पैसा। बस अपन बिटियवा दे के बहुत बड़ा हमरे सबके उपकार करत हो, उपकार। और हमार दोस्त, सही में यार, तोहरे अस खुद्दार इंसान हम कबो देखबे नाहीं करेन। ई नाते इतना बड़ा आदमी होई के भी हम तोहरे घरे बियाह करित, अपने दोस्त के यहाँ बियाह करित कि हमार बिटिया हम जानित है बहुत सुखी में रही, बहुत सुखी में रही। उतना हम धन दौलत वाले के यहाँ कहित तो हमार बिटिया नाहीं सुख में रही। ई से हम यारी हम तोहरे साथे निभाइत है। और जौन हम प्रॉमिस करे रहन छोट पे, बचपन में हम अपनी बिटिया के, और तू अपने बेटवा पे, आज वो जानो वादा हमरे इनका पूरा होई गए। दोनों जने वादा किया गवा गरा कि तू अपने लड़का के, हम अपने बिटिया का बियाह तोहरे घरे करबे। तो आज उ जानो वादा हमरे सबके वचन पूरा होई गया, पूरा। अरे अब छोड़बो करबो दोनों जने कि चपका रहबो एक दूसरे से? ना हम तो कही तो दिना भर चपका रहा, फिर बुकवन लगाई लो। हाँ, नाहीं कि लाओ चली, दुल्हा दुल्हनिया अकताए लाग होइहैं करवा में। एक तो बरतिया लोग घरे पहुँचत होइहैं, अबे बाहरे खड़ा होई के टुकु टुकु तकिहैं, दुआरा मुहारा खुलबे ना करा होई। ए समधी जी, अब हमरे सबका इजाजत दियाओ। हाँ, हमरो सब चली, चार ठो नात बात हमरे घरे बिटुरा हईन। का करी यारी, इतना हमरे इनका गहरी है ना कि छोड़े के दूसरे का मने नहीं करता समधिन। अच्छा ठीक है, हो, हमरे हुआ से इजाजत है, जावा जाए आप सब। सही बात कहा थी, चार ठो नात बात बिटुअर के दियरा नाहीं लगावे के चाही, आ केहू कहे के कुछ मौका ना मिले। सही में आज हम इतना खुश है, इतना खुश है, आज हमरे बिटिया के बियाह होई गा, जानो हमरे मूड़ी पे भार उतरी गए। हाँ, हम बहुत खुश है आज, वो हमरे दोस्त के यहाँ होई गा बियाह, बहुत खुश है हम। बस हम ये चाहित हमार बिटिया सुखी से करे खाए। अरे खुश है काहे नाहीं रहबो, सेती में पीट लई गयो तो काहे नाहीं खुश रहबो? दहिजरू पूता कुछ मांगबे चचबे नाहीं करिन। अब हमहू कहन कि मांगो जाचा त हमहू के मुंह पे ताला लगाए दिहिन। कुछ मांगी जाची नाहीं पाए, सुगना से बेटवा लई जाए के एकदम ठगाई गन जानो। ए नाहीं कहे, तब का? आज पाल पोस के कत्थुम नाहीं भएन, कत्थुम में पढ़ाई लिखाई का सोचे रहन, दान दहेज ढेर कुल पाई तब बियाह करब। दहिजरू पूते पहिले ही से पटीरे आए रहे, शुरुआ में छोटे में पटीरे आए दिए रहे। और नाहीं कुछ मांगिन न जाचिन, इहो नाहीं कि दिए वाला नाहीं, भरपूर रुपया पैसा वाले हईन, लेकिन एक्को रुपया जो मजाल हुआ ई मर्द हमार मांगे हुआ। आज के जमाने में कुल रुपया पैसा हुआ, लेकिन हमरे मर्दे कहाँ दिमाग बुद्धि बा, बौरहवा के। सुअना से बेटवा के हमरे दिन दहाड़े ई मर्द हमार लुटुआ है, धीस लुटुआ है। तो चली त हमहू देखी त, जितना फैसिलिटी से यहाँ रहत रही, कैसे हमरे घर उतना फैसिलिटी पावत ही। ना अपने बाप से कही के हमरे घर में फैसिलिटी पूरा कराई, तो नहीं का जानी है। आज हमरे कलेजवा के टुकड़वा विदा होई गए, अपने घरे दुआरे चल गई, लेकिन हमरे अंदर तनको निसंकोच ना है, तनको डर नाहीं बाटे अपने बिटिया कती। हम जानी त हमार बिटिया बहुत अच्छे घरे गई। हमार दोस्त इतना अच्छा है, उनके घर वाले इतना अच्छा है कि हमार बिटिया बहुत खुश रही, बहुत खुश। कबो हमरे सबके कमी ओका वहाँ महसूस नाहीं होई। यही नाते कुलिया कुछ सोचे विचारे हम अपने दोस्त की अपने बिटिया का बियाह कई दिहन। लेकिन तुम्हें लागत है कि हमार बिटिया इतना गरीब के घरे रह पाई? या तो तू सलोनी का अम्मा जानी नाहीं पाई। गरीबन का जितना दिल हुआ था ना, उतना अमीरन का दिल नाहीं हुआ था। और हमार बिटिया जानी थे दुख सुख, अमीर गरीब हर जगह हमार बिटिया निभाए लई जाई, हमार बिटिया हर ढंग में ढल जाई। इतना तो हम अपने बिटिया का जानित है। और हमरे बिटिया का, हमरे दोस्त का जौन बेटवा है ना, वो पसंद रही, मतलब हमार दामाद। और जब से हम बियाह तय करे रहन, ये लोग मिलत भेटात रहिन एक दूसरे से, बोल चाल करत रहिन और जानत रहिन कि हमार बियाह यहीं होई। दोनों जने छट्टे से जानत रहिन एक दूसरे का, तो हम जानित है कि जिंदगी इनका सबका बहुत अच्छे से गुजरी। नहीं जी, बस हमहू ये चाहित हमार बिटिया सुखी में रहे, खुश रहे, जहाँ भी रहे। हमें ऐसे मतलब नहीं है अमीर गरीब, बस हम ये चाहित हमार बिटिया खुश रहे। हाँ, तो बस करो, अब चिंता लिए जरूरत नाहीं बाटे, हमार बिटिया बहुत खुश रही। ऐसन जगह भेजन अपने बिटिया के कि हमार बिटिया जिंदगी भर खुश रही। पटक दियो उठाए के तू तो हमें। इतना दिन बाद मिली हो तो पटकब नाहीं तब का करब तुम्हें, हाँ? से पहले प्रॉमिस करो कि तू हमें छोड़ के कब्बो कहूँ नाहीं जाबो, कब्बो नाहीं जाबो हमें छोड़ के। हाँ, हाँ, पक्का प्रॉमिस, कहूँ नाहीं जाब तुम्हें छोड़ के। अगर ना वैसन काम लाग जरूरी तो पक्का प्रॉमिस कही तो नाहीं जाब कब्बो छोड़ के तुम्हें। हाँ, बस हम ये चाहित है, काहे कि हम तोसे बहुत, बहुत, बहुत प्यार करते हैं। हम खुद नाहीं जानते हम तोसे कितना प्यार करीत है, काहे कि हमरे दोनों जने के रिश्ता जब छोटे छोटे रहन तब से ही जुड़ गया है और सात जन्म तक जुड़ा रही। अब सात जन्म के तो हम नाहीं गारंटी ले सकी, तो उ तो भगवान जाने, लेकिन ई जन्म के तो गारंटी हम पूरा लेत है तोहार। तुम्हें हम ई जन्म में पूरा झेलब आखिरी दम तक। ठीक है, वो देख लिया का है। I love you so much, हमारे जान। अरे, ये तो बहुत खुशखबरी वाली बात है, बहुत खुशखबरी। आप जाना नहीं चाहते हम ई चीज से कितना खुशी मिली है। हमहू बहुत आगे जावा चाहित है, बहुत कुछ करा चाहित है अपने जिंदगी में, अपने परिवार के खुश रखा चाहित है। ई हमरे लिए बहुत सौभाग्य के बात हो, बहुत सौभाग्य के बात है। हम जरूर, जरूर हम आइब। आप जितना पासपोर्ट वीजा होत है सब कुछ तैयार रखा जाए। हम जरूर जाबा विदेश, हम कुछ कइ के देखाइब, कुछ लायक बन के देखाइब हम। जौन जिंदगी हमार तमन्ना है, हम सब पूरे करब। इतना पैसा कमाब, इतना पैसा कमाब कि अपने घर में सारा व्यवस्था कर डालब, अपने परिवार के लिए, अपने मेहरारू के लिए, अपने बाप के लिए, सबके लिए, सब हर वो काम करब जौन सब खुश रही। ठीक है, हम फोन रखित है ना, अपने घर वाले से राय पास ले ली, तब हम बताइत है। अरे सलोनी, हम बहुत खुश हई आज, हम बहुत खुश हई, बहुत खुश हई। का होइगा जी, आखिर हमें बताओ कि ई खुशी का राज का है, का है आखिर? जौन हमारे पति इतना खुश हईन, बताओ का है? ए सलोनी, एक ओर से खुशी भी है, एक ओर से दुखी भी है। अब बताओ का करी? पहले खुशी का बताओ, खुश काहे, कौन बात पे हो? खुशी सलोनी ई बात के हन कि हम अब विदेश जाए के मौका मिला, हम कुछ अपने जॉब में कुछ आगे बढ़े के मौका मिला, हम बहुत बड़ आदमी बन सकित है, बहुत पैसा कमा सकित है, बहुत आगे जा सकित है। हमें विदेश जाए के मौका मिला है। एक बॉस हमें बुलाए है अपने, का बताई, हम बोल नहीं पाए थे, हम अपने बिजनेस के बॉस बनाए थे, बॉस। हाँ, ई तो बहुत खुशी वाली बात है। अच्छा बताओ, दुख किस बात का है? बस दुख ई बात के है सलोनी कि तुहें यहीं छोड़ के जाए के पड़त है, काहे कि हम अकेले ही जा सकित है भाई, तुहें नाहीं ले जा सकित है। लेकिन सलोनी, हम तोसे पक्का वादा करी थे, 6 महीना बाद तोहरो पासपोर्ट वीजा कुल बनवाए के हम तुहें यहाँ से लिया ले चलब। हम लोग वहीं विदेश रह जाई दोनों परानी। ठीक है ना, हम ही तो ही का है, पूरा फैमिली में सब वहीं सेट हो जावा जाए, बहुत अच्छी सी बात रही, पूरा फैमिली में सब वहीं रहा जाए। ठीक है, अब तू जाओ, अपन मन लगाए खूब काम करो, खूब आगे बढ़ो, जौन अपनी जिंदगी में करे चाहत हो तौन कइ के देखाओ, खूब तरक्की करो, हमरे ओर से पूरा आजादी है तुम्हें। सच्ची? मुच्ची। सही में सलोनी, तू हमरे लिए बहुत लकी हो। जब से हमरे जिंदगी में आए तब से कुल चीज हमारा अच्छे हुअत है। अब हम फॉर्म देखो, आज हम साल भर पहले डाले रहे, लेकिन आज हम सेलेक्ट हो गए बॉस के रूप में वहाँ। हम बहुत खुश है सलोनी, तोसे हम अपनी खुशी के हम का बताई, हम जता नहीं सकी थे, हम बता नहीं सकी थे हम कितना खुश है। पता है, वो तो तोरे मुँह पे देखात है। बस हम तो छोड़ के जातो में बहुत तकलीफ है ई बात के, लेकिन कोनो बात नहीं, हम मैनेज कर लेबे। 6 महीना तो करे के मैनेज, ठीक है। आप जाओ, आप खूब मन लगा के काम करो और थोड़ा हमके याद भी कर लिया करो। और I love you. I love you too Saloni, I love you too. बाबू रे, ते बियाहे के तीसरे रोज जाते है, अबहीं दुलहिन के हाथ के मेहंदी नाई छूटा, और ते विदेश जाते है छोड़ के। ना जा रे बाबू, ना जा, इतना अर्जेंट है तोका जाए के? हाँ बाबूजी, बहुत अर्जेंट है, अगर हम नाहीं जाब तो ई मौका हमरे हाथ से निकल जाई बाबूजी। हम मजबूर है, का करी, नहीं तो हम ऐसे छोड़ के सलोनी का नाहीं जातन। अरे जाई नाहीं तो का तोहरे खानी ठल्ला रही, ऐसे जिंदगी भर बंगिचार बना रही, सबके आगे कटोरा लेके भीख मांगी? नाहीं जाई तो विदेश जाता कमाए तो कोनो बैठ के खाए ना जाता तोहरे जैसे तू बैठ के ही घर खात है। अरे अम्मा, ई कैसन बात करा तू बाबूजी से? ऐसन ना करो। उनका मतलब है कि भाई दुलहिन के छोड़ के ना जाए के चाहिए। हाँ, तो ले जा बाबू, ले जा, कोनो कमरा में बैठ के तू निहारो, का करे का है? ना कमाओ धमाओ, अगर मैंने हवा पानी पी के जिंदा रह जाई, और का करे का है? अरे अम्मा, तू समझ नाहीं पावत हू बाबूजी का कहा चाहता। अच्छा खैर, कौनो बात नाहीं है, अब हमें चले दो, नहीं हमार ट्रेन छूट जाई। का लागी अम्मा? खुश रहो बेटा, खुश रहो, खूब तरक्की करो, खूब ढेर सारा रुपया पैसा कमाओ कि घर भर जाए। का लागी बाबूजी? खुश रहो बेटा, खुश रहो। दूधे नहा पूते फला बाबू हमार, खूब तरक्की करो, आगे जाओ, खूब अच्छा इंसान बन के रखाओ भैया। रुपया पैसा कुल धरे धरा रह जाई, बस अच्छा इंसान ही इंसान कहलाई। ठीक है बाबूजी, अपन ख्याल रखियो, ठीक है, हम चलित है। सलोनी, अच्छा हम चलित है, ठीक है, अपन ख्याल रखियो और खाए पिए के सख्त ध्यान रखियो। हम आई तो ई ना देखी कि दोबारा काटा भाई हो, खाए पियो अपन। हम ये चाहित है कि जैसे है, जैसे छोड़ के अपने सलोनी के जाइत है, तैसे हम आए सलोनी के ऐसे देखी, ठीक है? ठीक है सलोनी, हम चलित है ना, नहीं ट्रेन हमार छूटी जाई। ठीक है जी, जाओ, तू ध्यान से जाओ, आराम से, अपन तू ख्याल रखियो जी। तोहर बहुत याद आई, हमें बहुत याद आई। ठीक है, का करी, मैं समझाओ नहीं सकी तुम्हें। ठीक है, हम फोन पे बतुआब तुमसे, ठीक? ठीक है, जाओ। का करी, हम ऐसे अपने पतोह के आँख में आंसू नाहीं देख सकित है। ए मलकिन, जा पतोहिया का अंदर लिया लो, जा, रोवत ही बेचारी। हाँ, हाँ, बुढ़ऊ, जाओ तू, जाओ अंदर, घबराओ ना, तोरे पतोहिया का लइके आई थे, जाओ। बुलुक्का चुई भय हुए, तो चलो घरा में, कि अबही आरती वारती उतारे के परी घर में लइ जाए कत्ती। दिन ठिकाना धई देई। अब बेटउआ हमार चला गा तो तुहू घर में चले के चाही। दुनिया काम पड़ा है घरा में। अब तू या बुलुक्का चुआइबो तो घर कमवा के करी? मम्मी जी, आज से काम करे के? हाँ, तो कहिया से करे के? तीन रोज तो होइगा तुम्हें आए। अबही तक एक ठो गिलासा नाई छुई। अब मने का चाहती हूँ कि अब एक महीना बैठ के खाई, तो हम नाई दे पाइब एक महीना तक बनाए बनाए तुम्हें खवावे के। हमारे इतना जांगर नाई है। चलो करो धरो, और नाहीं हमार बिटिया कह दे पाई। हमार घर दुआर हुआ तो तू सिरजा संभारो, अपन बनाओ चुनाओ, सबका खवाओ पियाओ। वैसे भी हमारे सबके मरे कहूँ मूड़ी पे हमारे सब लादी लइ जाबे। अब आइ गई तो हमरे से नाहीं होई काम बूत, आपन करो धरो चलो। हाँ, भुलुक्का ना चिआओ महम महा ई दुआरे पे, देखाओ ना सबके कि हम बड़ा दुख में है। चलो घर में चलो। और रुआ गाओ ना बैठ के यहाँ, हाली हाली माज के उठाओ। हाँ, और लक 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 चमके वैसन माजियो, तनको जूठ कूठ ना लाग रहा है। और जल्दी से चलो, ढेर कुल कपड़ा भीगा हुआ, वो धोवे का है। ई मम्मी जी, ई हथवे से माजे का है? और का, गोड़वा से माज पाइबू, हथवा से नाहीं मजबू तब और कैसे मजबू? हमार मतलब है मम्मी जी मशीन के बारे में, हमरे घर बर्तनो धोए जाला मशीनिये में, तो यहाँ मशीन ना है मम्मी जी। 3 दिन से आयु देखियो कौनो घर में मशीन, अब तू ही हो या घर के मशीन, तू ही का सारा घर का काम काज करे के है। हाँ, अब जल्दी जल्दी माजा धोआ ना, अपने बाप से कह दियो कि हमरे घर में पूरा फैसिलिटी करवाए दिए, बर्तन माजे वाला मशीन लगवाए दिए, कपड़ा धोए वाला मशीन लगवाए दिए, जौन मन कहे तौन करवाए दिए। हाँ, काहे कि जौन कुछ करे का तौन तू ही करे का है, बाकी हमरे तो ये काम नहीं कर पाई भाई, अब तू आइ गई तब। यही से हम बुढ़वा से कह दिया हन कि हम अब नाहीं कह दे पाई मोट भारी भरकम शरीर लेके। हाँ, अब जौन है तौन करे तोहार पतुआ, जौन हमरे बेटवा के दिन दहाड़े लूट लीस तोहार बाप। लूट लीस? ई का कहती मम्मी जी? और का? मने हमरे नाहीं माने तब का दान दहेज नाहीं देक चाही तोरे बाप का? हाँ? हमरे नाहीं कहन कि नाहीं चाही, नाहीं चाही, तो वो फुराई नाहीं दीन। अरे का अपने बिटिया का नाहीं दे सकत रही, चुप्पे चोरी दे सकत रही। हमरे मर्दा के ना जानकारी दे सकत रही, हम्मे दे सकत रही 2-4-10 लाख के अलग धई अब बहिनी। लेकिन ना, का नहीं है, बड़ आदमी है, कुल और कंजूस होवत है, मक्खी चूस होवत है, से तोर बाप है। तनको सोचिस कि और हमार बहार होई गए, हमार रुपया कुल बची गए, हमरे बिटिया बियाह होई गए। हाँ, हम जानी था तोर बाप बहुत महीन है, पीछा सवा, बहुत महीन है, सिर्फ नाम का बड़ आदमी है, काम का बड़ आदमी नहीं है। अरे तो घबराए ना, ऐसा उनका बिटिया का तारब गारब ना कि उन्हीं का जानी है। मम्मी जी, वो तो देख कहत रही, मम्मी जी, आप लोग नाहीं लियो। हम का नाहीं लियन, वो जो तोर बुढ़वा ससुरा, उ नाहीं लियस, हम तो कहते रहे, "ले ले, ले ले," लेकिन हमार मुँह पे ताला मार दियस। और अपना तो हइये है, निठल्ला बन के बैठा रहता घरे। वो दोस्ती यारी निभावत रही ना दहिजरू पूते, जानत हइन कि अपने घर का परिस्थिति खराब है। अब यक्के बेटवा रहा हमार, ई नाहीं कहिन कि लाओ दान दहेज दबाई के ले ले, दुख तकलीफ घर के मिटी जाए, हमरो घर में कुल फैसिलिटी होई जाए। लेकिन कहाँ लिए वाला है? अब ना तोहार बाप दिए वाला रही, और ना हमार मर्द लिए वाला रही। अब बहिनी, हाली हाली माजो, और माज के चलो कपड़ा छाटो, खाना पानी बनाओ, कुल धरा पड़ा है, कुल घरा में रैया मतान कुल फैला है। चलो का सब स्वच्छ करो, चलो बहुत काम पड़ा है, भुलक्का चुआए के समय ना है, जल्दी करो। ऐसे इनसे पूरा घर के काम काज करवाई। हाँ, अबे तक बटउआ रहा करवावत नाहीं रहे, इनके बटउआ चला गए, अब तो हमार बहार होई गए। कमो कराई, ओकरे बाद में इतना सताई, इतना सताई ना कि ये भागी जइहैं। हाँ, अपने बेटवा के हम ठाठ से दूसरे जगह ही बियाह करब, जे तो इनका बाप नाहीं दान दहेज दीन तब। हाँ, दान दहेज का भूखी रहन और दाने दहेज नाहीं पाएन। आज अपने बेटवा के पाल पोस के कत्थुम नाहीं भएन, कत्थुम में। हरिन हड़प लिहिन दिन दहाड़े हमरे बेटवा के सेती में, सेती में पाए के हड़प लिहिन। दहिजरू पूते नाहीं काए, ओकरे पेटे में राग रुआग होई जाए, खून के पानी गिरे, पसीना गिरे। ऐसन धन के आग लागी जाए, जौन अपने बिटिया बेटवा के कामे ना आवे। ई कुल का होई गया? ई कैसे इनके जाते कुल उथल पुथल होई गया? हम तो सोचे रहन कि हम यहाँ बहुत खुश में रहब। ई सासू अम्मा के हमरे का होई गया? ई मेरे परिवार में का होई गया? काहे ऐसन हमरे साथ व्यवहार करे लागिन? हम कुछ समझ में ना आवत, अभी एको घंटा नाहीं बहने गए और ये ऐसन करे लागी हमरे साथे। के जाने मने बेटवा के दुखे के नाते ऐसन हमसे बोलत बर्ताव करत हुए। बेटवा गया है ना, ई नाते हमें लागत है थोड़ा सदमा में है, ई नाते ऐसन बोलत ही। के जाने बिहान से सही होई जाए मम्मी जी। उनके बिना हमार मन नाहीं लागत है तनको। हम कहाँ चली जाई? एक तो पूरा घर के काम काज हमें से करवावत ही हमारे सासू अम्मा, हम कह नाहीं पाइत है। और करी तो पूरा दहिया कंगवा अंगवा पिरात है। हम कबो अपने नैहरे ऐसन कुल करे धरे नाहीं रहन जैसे हम यहाँ करी धरी है। इतना फैसिलिटी हमरे घरे रहत रहा तब्बो हम नाहीं करत रहन, अब यहाँ नाहीं फैसिलिटी है तब्बो हम करी थे। हे भगवान, चलो कोई बात नहीं, यो दिना कटी जाई, हमार मर्दे आए जाई, खूब पैसा कौड़ी कमाई के ओकरे बाद में दुख तकलीफ कटी जाई। हमें सब वहीं विदेश में शिफ्ट हो जावा जाई, घरा पर वहीं रहा जाई खुशी से। एक दिन हमरो सबके तकलीफ कटी जाई, ऐसा ना है भगवान दिना लगाए रही हैं, कहियो ना कहियो दुखा तकलीफिया जरूरे कटी। आखिर हमारा आदमी हमें छोड़ के का करे गईन? ये दुखे तकलीफ काटे खातिर और दूसर नहीं। क्या देखो, अइया के पूरा घर में ही रन, अइया आके बुलुक्का चुआवत ही बैठ के। ए भाभी है, हाँ बहिनी बोला का है? भाभी हो, हम तुम्हें ऐसा देख नहीं सकी था। चलो बहिनी, कम से कम केहू तो समझे वाला है हमें, हम इतना दुख तकलीफ में नहीं देख सकत हूँ। बहिनी तू हमें बहुत मुहालियो नहीं, हम दुख तकलीफ के बात नहीं करी था भौजी। जौन तू इतना महंग महंग का क्रीम पाउडर, साड़ी धोती कुल पहिरत ओढ़त हू, हम ऊ नहीं देख सकी था। ई का कहत बहिनी? और का मने, मने तू भौजाई हो तो का तू नीक नीक चीज खाबू, पहिरबू, ओढ़बू, और हम ऐसे रही? हम कुल सामान तोहारे लइहन, अपने कमरा में धइहन। हाँ, तू जाओ, हम तोहार लइ लेही, अब तू अपने कती मांगो और चाहे ना मांगो, उ तोहार प्रॉब्लम है, बस हमार प्रॉब्लम नाहीं। हम उहे बतावे आए रहे हम तुहैं कि हम तोहार सारा सामान लइ लिए हन, गुरिया से लइके, कपड़ा लत्ता से लइके हर चीज पूरा लइ लिहन तोहार। ई का कहत हिन बहिनी? अब ये हमार सामानवा लइ लिया, अपने पापा से हम कहब कि हमें दइ दियो, तो का कहिए, बच्ची तुहे तो दइ के भेजे रहन। अब हम कैसे कह पाइब कि हमार नंदिया कुल लइ लिहिस? अब कहिए कि काहे नंदिया लइ लिहिस, कौनो बात है? का करी, हम अपने परिवार के बेइज्जतियो तो नाहीं कर सकीत है। हे बहिनी सुनो, हम कही थे ना कि हमार तू लइ लो चली, लेकिन हमरे दोनों जनी मिल के पहिरा जाए, ओढ़ा जाए, वही में तू कहूँ कुछ पहिर लो, कुछ हमहू पहिर ली, कहूँ तू चली जाओ, कहूँ पहिर के हम चली जाए, ऐसे ठीक है? दोनों जने ही मिला जुलाई के पहिरा जाए। कौन जरूरी है इज्जती बेइज्जती करे के? सही कहा थी तू, अब जब मांगब ना तो बेइज्जतिये हुई हमरे ससुर जी के, तो अच्छी बात नाहीं है ना। भौजी, उ कुल हमार प्रॉब्लम नाहीं है, हमें कती कुछ लाए वाए नाहीं रही तू बियाहवा में, तो अब हमें जौन जौन चाहे के रहा तौन तौन हम लइ लिहन, बाकी उ तोहार प्रॉब्लम, तू जानो का करना है का नाहीं करना। हम तो भाई अपन चीज के शेयर नाहीं कर सकी थे, बस बात खत्म। जा जल्दी से घरे, अम्मा बलाइस ही तुम्हें कुछ काम करे खाए। अब हम का करी, बड़े दुविधा में फंस गए हन। मर्दो नाहीं बाटे हमार कि हमसे कह दे हमार सामान लाई दिया, और ससुरा से किए जाए का है, और पापा मम्मी से कहा तो बेइज्जती हुई। हम का करी, हमें कुछ समझ में नाहीं आवत है। हे भगवान, तू ही कोनो रास्ता देखाओ, हम का करी? अब होई चाहे जौन होइ जाए, चाहे हम दुइया कमरा में आपन हम 6 महीना गुजार दियब, हमार मर्दे आई तब वही से कपड़ा लत्ता कुल हम मंगवाइब, लेकिन अपने बाप से हम नाहीं कहा जाब, अपने घर के हम बेइज्जती नाहीं करब, नाहीं करब हम अपने घर के बेइज्जती। हम कैसा फटा चिटा पुरान पहिन के हम काट लियब 6 महीना, 6 महीना बाद यहाँ आ जाइए, नहीं से कपड़ा लत्ता कुल मंगवाए लियब नया, लेकिन पापा से नाहीं कहा जाब, नाहीं कहा जाब, नाहीं कराई बेइज्जती हम। हम उ मेर के बिटिया नाहीं ही कि अपने सास ससुर के नाक कटवाई दे, नाहीं कटवाई नाक। आई गयू माई, आई गयू। कब से अगुवारी था तुम्हें? राह ताकत ताकत ही हमार आँख पिराए लाग। और अब ये जाए के तू आई, का करत रही? का करत रही, गए रही हुआ खेतवा में? मम्मी जी ऐसे बैठी रहे, तनी हवा बयार लगत रहा। हवा बयार लगावे गए रही कि मचकुल्ला मारे गए रही? लवंडा फंसावे, हमार बेटवा नाहीं है ना, हमें लागत है लवंडा फंसावे गए रही खेतवा कुअनिया। कैसे मुँह काला कइ के आए? कैसे कइ के आए मुँह काला है? बता रे सठवा के बिटियावा, कि दलिद्दरवा के बिटियावा कही, केकर बिटियावा कही, बताओ। मम्मी जी, आपका का होई गा है? अधिक तोर बाप हमें दान दहेज नाहीं देई, तब तक हमें ऐसे भय रही। हले, जा, गैया हगे बाटी, जाके गोबर उठाओ और पाथ के आओ गोबर, घाम निकरा है, और कंडी हुआ है, और आज से गैस पे खाना नाहीं बनी, चूल्हा बनी, वो कंडी लगा लगा और चूल्हा पे खाना बनावे का तू है। अरे मम्मी जी, चूल्ह का हुआ था? जा तू दलिद्दरवा के बिटियावा, तुहे चूल्ह नाहीं मालूम है, चूल्ह का हुआ था? अरे ऐसा दुई ठो माटी का उ रहत है चूल्हा, जैसे गैस चूल्हा रहे तैसे चूल्हा, वही पर भगवाना धरो और नीचे से आग लगाओ, भर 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 अगिया निकरा था, वही पर बनावे के रहा था, वह हुआ चूल्ह। चलो, नाहीं देखी हो तो अब दिखाई देत है, जा पहले कंडी पाथा, तो हम अब दिखाई था कि कैसे चूल्ह हुआ था, कैसे बनत है, कैसे बनत है खाना वहाँ पे है। हम बताई देत है, रोज वहीं पे बनावे खा तू है। हाँ मम्मी, हम उसे जरी नाहीं जाब, जरा चाहे धसाई जाओ, जब नाहीं लाए अपने घरे दुआरे से चूल्ह गैस, तब हम ऐसे थोड़ी ना बनावे दिया। अब मुफ्त का थोड़ी ना, तो बिगड़ जाए तो कामे आइबो कि तोहर बाप कामे आइन, जौन दैता कुछ नाहीं पठाइन, तो उनसे कह दो गैस सिलेंडर चूल्हा कुल भेजवाए दे, तब बनैबे, नाहीं तो चूल्हा पता होई तोहर बनावे का, तोहर कचिया ना काट लियन ना, तो का हम ही का जानब। अले जाओ, गोबर उठाए के कंडी पाथो। देखो, भैंसियो बलावे लागी तुम्हें, जाओ, जा बलावत ही, करे ही गोबर ना, जा बलावत ही कि उठा के लइके जाओ यहाँ से, वो घिनात ही। मम्मी जी, हमरा घिन लागत है, कुल हम ना उठाए पाइत। खाए पावत ही, खाए के गुट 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 जानत ही गुटकुए के, त लिया वैसा कहिए बहु यो, जाओ, लिया पकड़ा, जाए के गोबर उठा के कंडी पाथ के आओ हाली से, और काम है घर में। ठीक है मम्मी जी। अरे पापा जी, का भा, का भा आपका? अरे बच्ची, तू ही का बच्चा बलावे वाला रहन हम। अरे बाबा जी, का भा, कुछ जरूरत बाटे? पानी ले आई आपके लिए? नाहीं बहिनी, कुछ नाहीं चाही। तुहे हम कुछ दे नाहीं पाएन बहिनी, दुख के अलावा। हम जानी थे पूरा घर का काम काज तू ही करत ही बहिनी, सबका सेवा सत्कार तू ही करत ही बच्ची, हमार पूरा घर देखत ही, कुल काम कुल भार तोहरे ऊपर हमार मेहरारू छोड़ दे ही। दान दहेज के चक्कर में तुम्हें बहुत सतावत ही, हम जानी थे बच्ची, हमें कुल मालूम बाटे, लेकिन हम का करी, मजबूर है। दुनिया का बीमारी हमरे घेर ली बच्ची, हम तुम्हें कौनो सुख ना दे पाएन बच्ची, हमें माफ कर दो, माफ कर दो बेटा। और एक काम करो, अपने पापा का बुलाई लियो, चली जाओ अपने घरे, चली जाओ बेटी, नाहीं तुम्हें सताए सताए कुल जान निकाल ली है तहार, चली जाओ बेटा। नाहीं पापा, हम तुम्हें छोड़ के कहूँ नाहीं जाबे। तोहार तबीयत तो नाहीं ठीक है, हम ऐसे कैसे चली जाई? हमरे परिवार का तबीयत ना ठीक है, हम नैहरे चली जाई, ऐसे नाहीं होत है पापा, हम कहूँ नाहीं जाब आपके छोड़ के। आप जल्दी से ठीक होइ जाओ, हम ये भगवान से मनाइत है दिन और रात कि आप जल्दी से ठीक होइ जाओ। हाँ। ए बच्ची, अब हम ठीक नाहीं होइ पाई। पापा, आप कहा तो हम अपने पापा से कह के खूब अच्छे जगह आपका इलाज करवाए सकी था पापा। आप एक बार परमिशन तो दियो पापा, हम अपने मन का नाहीं करे चाहित है। नाहीं बच्ची, अब हम कहाँ ठीक होइ पाई बच्ची, अब हमारे जाए के वक्त आइ गए, ठीक वक्त हुए, खत्म होइ गए वक्त। बच्ची हो, हम तो कही था अपने पापा का बुलाइ लियो और चली जाओ अपने घरे, नाहीं तो तुम्हें हमरे बहुत सताइहैं हमरे ना रहे के बाद। चली जाओ बच्ची। नहीं पापा, आपका कुछ नहीं होई, हम आपका कहूँ नहीं जाए दे पापा। ए पापा, पापा हो, पापा। बच्ची, आपन ख्याल रखियो बच्ची। खुश रहो। आशीर्वाद, आशीर्वाद। पापा, हे पापा, पापा, बाबूजी, उठाओ। ए बाबूजी, कहाँ हो गए तुम? बाबूजी, ए बाबूजी। अम्मा, ए अम्मा, अम्मा रे, खा लीस, खा लीस कलमहिया तोरे मर्दा का। अम्मा, ए अम्मा। अरे कलमहिया मार डालिस हमारे मर्दा का दादा, आहा, जहरवा दई दीस रे दादा, आहा, अब तो हम विधवा होई गएन ददाई, आहा। ए भगवनवा, अब हम कहाँ जाई रे दादा? हमरे मर्दा का कच्चा चबाई लीस रे दादाई। ई कुल छिनिया पपहिनिया हमरे घर में जब से आई, कुल गलताई हुवत है रे दादाई। आहा। एकर गुआड़ी परते हमरे घर में हमरे मर्दा का चबाई लीस रे दादा। आहा। बोल, ए कलमहिया बोल, का करे हमरे मर्दे के साथे? कैसे मर गए हमार मर्दा, बताओ? कैसे मार डारे हमरे मर्दा का? मम्मी, तू का कहती हो? पापा का अचानक तबीयत खराब होइ गए। हम पापा के लगे बैठी रहन, पापा के समझौते रहन और कुछ नाहीं, तैसे पापा परनवा निकल के मम्मी। हम कुछ नाहीं किहन मम्मी, कुछ नाहीं किहन। अरे त कुछ नाहीं किहे त ही कौनो बात बोले होबे अपने बाप का, या हमार, या हमरे बिटिया का कुछ त बताए होबे। ईसे हार्ट अटैकवा आइ गए हमरे मर्दा का, कुछ त बतिया भय होई। हाँ, तही जाने हमरे मर्दे का जहर दई दिहे, तही मार डाले रे पिचसिनिया। ये गोड़िया, ये गोड़ी खराबवा, तही हो, तही हो रिया, तोर गोड़ी नाहीं नीक है, तोर गोड़ी नाहीं नीक, हमरे मर्दा खा लेता है, त खा लिए हमरे मर्दा का है, त तोका हम खाई लिया बाय, तोका घर में अब नाहीं राखब एक पल, एक सेकंड नाहीं राखब, भाग हमरे घर से, भाग। हे अम्मा, हम कुछ नाहीं किहन, हमें भगाए चाहे तो भगाए सकत हो, लेकिन ये आ जाए, ये आ जाए अम्मा, तो हम खुद ब खुद चली जाबे इनके साथे। अम्मा, हम ऐसे ना भगाओ ऐसे, ये आ जाए तो हम चली जाब अम्मा। हम कुछ नाहीं किया ही बाबूजी का, हम काहे मारब? हमार बाबूजी बाप समान नहीं, हमने बहुत, बहुत हमने हम मानत जानत रहे अम्मा, ऐसे ना कहो अम्मा, हम नाहीं कुछ किए, हम कुछ नाहीं किए। ऐसे नाहीं मनबे, जल्दी तक हम हाथ पकड़ के नाहीं बाहरे निकाल, तब दिन नाहीं जाबे दे। अम्मा, भगा एका अपने घर से, हमरे बाप का खाई ली, भगा, भगा एका, भगा, भतार काटी का, भगा। बाहरे निकल, चल, चल बाहरे, भाग हमरे घर से, भाग, भाग अपने बाप के यहाँ जा, जा, जा अपने बाप के यहाँ। नहीं मम्मी, हमें इनके आ जाए तो हम खुद चली जाबे मम्मी। हमें ना निकालो मम्मी, हमें माफ कर दो मम्मी, हम कुछ नहीं किए, कुछ नहीं किए मम्मी। चल बाहरे भाग। अरे मम्मी, पापा के अंतिम संस्कार में हमें रहा दिया, रहा दिया यहाँ। हम ये का सोची है कि हमारा अब बाप एक्सपायर हो गया, अपने नैहरे बिराजत है। हमें ना भेजो, हम अपने ससुर जी के अंतिम संस्कार में रहा दिया। हे अम्मा, हमें ना भेजो, ना हमें भगाओ घर से, हमरो तो ई घर हुआ है। कौन गलती हम करी थे, जौन कहा थे तौन काम बूत, खाना पानी, हर चीज करी थे अम्मा। कौन गलती हमसे हो जात है, हमें माफ कर दो, जौन भी हो जात है हमें बताए दो, हम नाहीं करब, लेकिन हमें घर से ना निकालो। पापा का ई हाल में छोड़ के हम नाहीं जाबे, हम नाहीं जाबे ई हाल में छोड़ के। इनका अंतिम संस्कार में हमें रहे दियो अम्मा, रहे दियो। चल तो बताई तो चल। रे अम्मा। बाबू, ते आइ गए? हाँ जी, बहुत अच्छा करे जौन तू आइ गए, बहुत अच्छे समय पे आइ गए। देखा बाबूजी के का हाल होई गए। ओ अम्मा के देखा का हमरा साथे हाल करे जात हई, हमें घर से भगावे जात हई। अन्ने रोका जी, अन्ने रोका। हमें यहाँ से लेके चलो, हम यहाँ नाहीं रहब। हम नाहीं रहब, बाबूजी का अंतिम संस्कार कर लेब, हमें लेके चलो बिदिया। चाहे जहाँ लेके चलो, लेकिन हम यहाँ घर में हम नाहीं रहब, 1 मिनट के लिए नाहीं रहब हम। हम नाहीं रहब, हम नाहीं रह सके, इनके सब हमें जिए नाहीं दीनी। करत है? अरे बाबू, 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 हमें घर से बाहर निकाले जाते हैं जी, हमें घर से बाहर। हाँ बाबू, का करी जब बताए तो रहन बाबू। हाँ, तो उहे तो कहित है अम्मा कि काहे इतना देर तब लगाई दिहे एका निकारे में, और पहिले निकार के बहाइ दे चाहिए घर से, नहीं तो आज हमार बाबूजी हमरे सबके साथे रहते। ई का कहते हो जी? और का, तू का जाने रही? ये घर में हम नाहीं रहब तो हमका कुछ पता ही नहीं चली। ये घर के मामला कुल जानी था हम। हमें कुल पता है कि तू एक गिलास नहीं धोत रही, हमार महतारी, हमार बहिन कुल काम करत रही और तू फटिया गुरवटी तूरत रही बैठ बैठ के, कुल काम करत धरत नहीं रही, हमरे महतारी का हमरे बहिन का सताए डारत रही। तुहे का लागत है, हमें पता ही नहीं चली? हमार महतारी हमें कुल फोन करके बतावा करत रही, हर एक खबर बतावत रही। हम तोहसे ऐसन उम्मीद लगा नाहीं रहन, लेकिन खैर हम जानत रहन कि तू हमरे घर में एडजस्ट नाहीं कर पाइबू कब्बो। भाई तू बड़ा आदमी घर का हो, तो कहाँ हमरे गरीब घर के रह पाइबू तू गरीबे घरे। तो हम जानत रहन एक ना एक दिन ऐसे ही होना है। तो ठीक है ना, हमहू रख नाहीं पाइब तुम्हें जब ई मेर के तू है। जब हमारे महतारी के नाहीं भई तो हमार का होइबो? हमार नीक इतनी महतारी है, इतनी अच्छी, हमार बाप इतना अच्छा है, हमरे बाप का का बोल दी कि हमरे बाप का हार्ट अटैक आई गया? का बोले ही? हमरे बाप का जब तू खाई गयू तो तू केकर हुआ बो? केकर हुआ बो? हमार इतना सीधा साधा परिवार है, गाँव खान, तू मारू एकदम उनका सबका दिल तोड़ दियो, हमरे बाप का जान ले ली हो, तो तू हमरे घर के लायक नाहीं हो। निकल जाओ हमरे घर से, इलाका निकल जाओ। ए जी, ई लोग सब तोसे झूठ बोलिन ही। हम ऐसन कुछ नाहीं करत हैं जौन हमरे घर परिवार वालन के इज्जत पे कौनो दाग है। आप का कहत हो? हम आपके राह अगोरत अगोरत ही कुछ सहन की। आप आए जा, तब हम यहाँ घर से जाई। आज तू ही आए के, आ तू ई कहत है कि हम यहाँ से चली जाई? और का, ऐसन मेहरारू का हम नाहीं रख पाई, हमरे बस का नाहीं है। जब हमरे गाँव इस परिवार का तू इतना ठेस पहुँचा सकत हूँ, तो हमें तू का कह सकत हूँ? अभी तो जिंदगी बहुत लंबा है, बहुत लंबा है। हे जी, हमरे नहीं तो कम से कम हमरे प्यार पे तो विश्वास करो। हम ऐसा नाहीं हन जी, ये लोग तोसे झूठ बोलिन ही जी। हम ऐसा नाहीं हन, हम कुल काम करत रहन, घर के सबके मान सम्मान, इज्जत पानी, सेवा सत्कार, यहाँ तक कि आज तक हम गौ गोबर के कुछ नाहीं करे, लेकिन वो कुल करवाइन हमसे। हम चूल्हे पे खाना बनाएन, का नाहीं का यहाँ काटेन कष्ट, सिर्फ तोहरे राह में। तोहर राह अगोरत रहन कि तू आ जाओ, तब हमार कुल दुख तकलीफ कट जाए। लेकिन आज तू दुख तकलीफ काटे के अलावा और हमार दुख तकलीफ बढ़ाए दियो। हमें यहाँ घर से कहा तो चली जाओ। झूठ ना बोलो, तहार कुल झूठ पकड़ा गा है। अब झूठ तहार कहूँ छुपे वाला नाहीं है, ठीक है? अब अपने हद में रहो। अब एकलौती बाप का औलाद हो ना बिगड़ी, तो वही बिगड़ी में रहबो जिंदगी भर। तो अब हमार तोहरे साथे नाहीं गुजारा हो पाई। तो हाथ जोड़ी थे, चली जाओ हमरे जिंदगी से, निकल जाओ हमरे घर से, निकल जाओ। खा लीस हमरे मर्दा के दादा, चबाई लीस ई पुतवा खाटी के बिटिया रे दादा, मार डारिस हमरे मर्दा के, विधवा कइ दीस हमरे दादा। ठीक है, जब आप लोग ये चाहते हो कि हम ये घर में ना रही, तो आप लोग का अब निकाले के जरूरत नाहीं है। अब हम तहार राह भी देख लियन और तुहे अगोर भी लियन, तुहे देख भी लियन। सब मनोकामना आज हमार पूर होइ गए। तो हम खुद ब खुद यह घर छोड़ के जाइत है, जाइत है यह घर दुआर छोड़ के जाइत है। जाओ ना, केका कहत है, सुनावत केका है, जाओ, यहाँ से भागो, भागो हमरे घर से, भागो। अरे हमारे बाबू, बहुत नीक करे ओका भगाई दिए दादा। देख तोरे बाबूजी का कच्चे चबाए गई दादा। कैसे जिया जाई बाबूजी के बिना? ई जब नाहीं रही तो हमरे कितना खुशी जियत खात रहन बाबू रे। जब से आइस कुलच्छिनिया कर गोड़ी, जब से हमरे घर में परा, एक ना एक विपत आवा करा रे दादा। अरे बाबू, तोसे का बताई, जितना दुखा दीस 6 महीनवा से, बस ना हमरे ही जानित रे बाबू। खाई लीस आखिर जनवा लइके गई, गई यहाँ से, लेकिन तोरे बाबूजी के जनवा निकाल लइ गई दादा। ना रोआ अम्मा, ना रोआ, ओका भगाए देई ना, अब सब सही होइ जाई। चुप होइ जा, चुप होइ जा, ना रोआ। अरे हमार बाबूजी। सलोनी, ए सलोनी, सलोनी। हाँ। सलोनी, I love you सलोनी। सलोनी, हमें माफ कर दो, माफ कर दो सलोनी। Excuse me, I can you help? ए सलोनी, हम जानी तो तू हमार सलोनी हो, तू कुछ नाहीं बदली हो। चलो, चलो, हम अपने गलती का बहुत पश्चाताप होइ गया, बहुत ज्यादा हमरे गलती का एहसास होइ गया कि तू गलत नाहीं रही हो, गलत हमार बहिन और महतारी रही। हमें माफ कर दियो सलोनी, माफ कर दियो। तोसे बहुत प्यार करी थे, बहुत। एक्सक्यूज मी, पहली बात तो हम आपकी सलोनी नहीं है और दूसरी बात, I am Senior Inspector Saloni Roy Singh. Inspector? हाँ, मैं एक पुलिस ऑफिसर हूँ। ये सलोनी पुलिस कब बन गए हो? तभी, जब आपने हमें अपने घर से निकाल दिया था तब। सलोनी, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम तोसे बहुत प्यार करी था। I love you, I love you Saloni. प्यार? प्यार? प्यार सीखने के लिए आपके पास इतना टाइम तो होगा नहीं, फिर आप दौड़ते दौड़ते मेरे पास आएंगे, बार बार मुझे परेशान करेंगे। तो आपके लिए मैं बता दे रही हूँ, फ्री का है, एडवाइस ले सकते हैं। प्यार वो चीज होती है जिसमें विश्वास हो, जिसमें मान सम्मान इज्जत हो, ठीक है, और जिसमें एक दूसरे का जो परम विश्वास होता है ना, वही प्यार होता है। और तुमने तो मुझ पे कभी विश्वास किया ही नहीं, तो कैसे प्यार किया? तुम्हारा प्यार ही फेक है, ठीक है। और मैं तुम्हारे से रिश्ता तो तभी तोड़ आई थी, 5 साल पहले ही, तो अब मुझसे तुम्हारा कोई रिश्ता नहीं है, आप यहाँ से जा सकते हैं। ना मैं आपकी कोई हूँ, ना आप मेरे कोई हो। I am senior police officer Mister Saloni Roy Singh हूँ मैं। आप कोई आपकी सलोनी नहीं। मैं बोल रही थी तुमसे चीख चीख कर कि मुझ पे विश्वास करो जी, मैं ऐसी नहीं हूँ। आप तो कम से कम विश्वास करो, दुनिया करे ना करे। तब तो मेरी बात पे तुमको कोई विश्वास नहीं था। मैंने कितना बताया था तुमसे कि मैंने कितना कष्ट काटा है इस घर में। तुम्हारे राह ताकते ताकते मैं एकदम सती गति हो गई थी उस घर में, लेकिन तुमने मुझ पे थोड़ा सा विश्वास नहीं किया। तो अब इतना जल्दी कैसे कर लिए? 5 साल में इतना जल्दी विश्वास? सलोनी पापा के जाए के बाद अब ये जाके हमें एक ठो पापा के चिट्ठी मिला है, जेमे साफ साफ लिखा है कि हमार बहिन महतारी तुम्हें बहुत सतावत रही, लेकिन वो चिट्ठी में तब नाहीं मिला रहा, अब जाए के मिला है। हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत बड़ी गलती होइ गई सलोनी। अच्छा, चिट्ठी मिल गया तो चिट्ठी पर विश्वास है? तो ठीक है, ये भी बता देती हूँ, वो चिट्ठी मैंने ही विदेश तुम्हारे तक पहुँचने नहीं दिया, तुम्हारे पापा की ही चिट्ठी थी। मैं नहीं चाहती थी कि तुम्हारी माँ और तुम्हारी बहन की सच्चाई तुम तक पहुँचे, तुम कोई टेंशन में लो, तो इसीलिए मैं नहीं पहुँचने दी थी। हम सोच रहे थे जो आओ तुम अपने आँख से देखो, कान से सुनो, तब विश्वास करो, लेकिन तुमने तो अपनी मम्मी पे पहले विश्वास कर लिया था। तो कोई बात नहीं है, जाओ अपनी माँ, बहन और उस चिट्ठी के साथ रहो जिंदगी भर। मेरे साथ तो अब नामुमकिन है। वॉचमैन, बाहर निकालो इसे। भाई साहब, चलिए, चलिए, बाहर चलिए, चलिए, चलिए। सलोनी, सलोनी, हम तोरे बिना ना रह पाइब। सलोनी, ऐसे ना करो सलोनी। बेटा, ओका अपनी गलती का एहसास बाटे। अब गलती का एहसास होए पापा, का होई, का ना होई। जब विश्वास करे के रहा तब करी नहीं। अब का विश्वास कई के कौन फायदा? आज 5 साल बीत गए, हम कहाँ से कहाँ पहुँच गए। हम उ बात के घमंड ना है पापा, बस हम ये जानित है, जहाँ विश्वास ना है तहाँ प्रेम ना है, और जहाँ प्रेम ना है तहाँ रिश्ता ना है। बस और से आगे हम कुछ नहीं कह सकी था पापा।